अरे रामवा हो, अरे मोरी मैया। ओ, अरे मोरी माई हो। अरे मोरी मैया हो, का होइगा हमरे भैया का? अरे दीदी, बहुत तेज पिरात बा पेटवा मा, पेटवा फूल के नगारा होइगा बा। अरे मोरी मैया हो, ऐंठत गोइठत बा पेटवा मा। और खा सारे तब तो, और खा थरिया भरी भरी, और पुड़िया खाबा, पनीरिया खाबा, और बतावा तो छोला भटूरा बनवाई देई। अरे बनवारी पांड़े घरे आए के सारे फिरिम गांठत है हियां बैठ के। तोरी सारे कैसी तैसी, सारे और मरा ही मरा। अरे जीजा, ई का कहता? अरे देखत हा, हियां हमार पेट फूला बा, पेट झरत बा, तो यार और बोलत हा ऊपर से। अरे रिश्तेदार का केहू ऐसे कहत है? सारे रिश्तेदार हुआ तू, 15 दिन से आके ही बैठा है हमरे घरे, आधा राशन पानी सारे हमार खतम कइ दिया। अरे जैसे रिश्तेदार का सारे गोली मार दे चाही गोली। अरे ई का कहत हा चुलबुला के बापा? देखत हा हमार भैया वैसे बीमार हो गया है। आज सबेरे से कुछ खाया ना है, खाली वह संझा के 20-25 रोटी और सब्जी खाए रहे बस। आज नहीं का होइगा हमरे भैया का। अबहीं नीक से अपने भैया का सेवा पाती नाई कर पायन। ना नीक नीक बढ़िया से कुछ बनाए के ठीक से खवाए पायन। मोटका तोहरेन खातिरदारी के नतीजा आई, जौन आज पेट फुलाए वाला रहा है। जौन थरिया भरी भर हुरावत रही ना, वही के नतीजा आई। अब यह सार फ्री के माल पाए रहा, ले दनादन रेले रहा। अपन के आगे एका सारे कुछ सूझत थोड़ा रहा, ले दनादन रेले रहा थरिया भरी भर। भले सारे और का होए जब इतना खाबा। ओ, अरे मोरी माई, ओ, बहुत तेज पिरात बा। अरे के आ भैया, कहरत कोहरत बा? ए बनवारी भैया, ई कवन आ सार तोहरे खटिया पलर के कहरत वहरत बा? अरे यार यादव, ई हमार सरवा आया है। सार खाए लेहे बा ज्यादा, एके पेट फूली गया बा, गैस बनी गई बा। अच्छा, तोहार सरवा आया? अरे तो भैया, थोड़ी कमाए खवाए पियाए होत्या, खातिरदारी ज्यादा कई दिहा का? साढ़ू के पेट चलई लाग। ए यादव भैया, हम कुछु ना ज्यादा करत रहेन, लेकिन ये मटका जौनी है, कहिन हमार भैया आए हैं, इनकी ताईं बढ़िया बढ़िया बरहा व्यंजन बनावत रहेन मटका। ये मटकी के जाती, ये मटकी के जाती आज इतना खर्चा होइ जात बा हमार। 4 दिन से दवाई लावत है सारे ताईं, तब खवाई में पैसा लाग, अब ऊपर से दवाई में पैसा दियत है हम। अरे मोरी मैया हो। अरे मोरी मैया हो। अरे भैया। अरे बनवारी भैया, लई जा कौनो बढ़िया डॉक्टर वाक्टर से देखावा। साढ़ू के हालत देखत हा बिगड़तिन जाती बा। पचासन डॉक्टर का तो देखाए दिहन यार यादव, सारे का एक्को फायदा नाय भवा। 15 ठी तो ग्लूकोज चढ़वायन, तब्बो कुछ ना असर होत बा। अरे तब भैया, हमें लागत बा कि साढ़ू के टोना वोना केहू लगाए देहे बा जान्या। टोना? हाँ भौजी, अब जब दवाई ववाई कामे नाय करती बा तो एकर मतलब जरूर कौनो टोना वोना लगाए है। हाँ दीदी, हमहू के लागत बा, भैया के टोना केहू मार देहे बा। अरे मोरी मैया, हमहू के लागत रहा थोरिक थोरिक कि जरूर केहू टोना वोना मारे बा हमरे भैया के। अब सुई दवाई कुछ असर नाय करत बा इनके। अरे हमार भैया। आ देखा, एक ठी और ढकोसला शुरू भा इनके सबके। अरे मार देहिस कौनो बड़ा टोना हो हमरे बीरना के। मार देहे बाटे कौनो टोना हो हमरे बीरना के। अरे फेल होइ गइल का कुल सिस्टम हो हमरे बीरना के। अरे मार देहिस कौनो बड़ा टोना हो हमरे बीरना के। अरे, अरे मोरी मैया हो। आहा, आहा, अरे मोरी मैया हो। आहा। अरे बनवारी भैया, तो केहू बलाए के देखाई लिए एकदम, टोना वोना झराई लिए कि जान वही से ठीक होइ जाए। जाता तू हूँ यार यादव, जस बात करता है, टोना फोना में हम विश्वास नाय करित। ए भैया, हमहू विश्वास नाय करत रहन, लेकिन अब करे के परा हमहू का। जनत्या ना भाई, परसैया के बात या, हमरे बेटउआ के टोना लाग गा रहा। ले पेटवा का यस झरत रहा, यस झरत रहा, सुई दवाई कराए के परेशान होइ गए, ठीक नाय भवा। इन मनई छेदी काका के बलायन, और टोना वोना झारत है जान्या, तो उन्हीं से कहन, "देखा हो छेदी काका, हमरे बेटउआ का होइगा बा?" तो उन्हीं टोनवा झारिन जब हमरे बेटउआ, तो एकदम चंगा होइगा तुरंतै हमार बेटउआ। बस भैया हमारा आँख खुलि गए कि हाँ, जरूर टोना टटका तो होबे करत है दुनिया मा। अरे चुलबुला के बप्पा, तो छेदी काका के फोन करके बुला लिया। वो नहीं से टोना झरवा दिया हमरे भैया के। हाँ जीजा, हाँ, छेदी काका के बुलावा, टोना झार दिया हमरे भैया के। बहुत परेशान है हमार भैया। हाँ जीजा, बलावा, बलावा छेदी काका के, टोनवा झार दिए, कि जानो इस ठीक आई जाई। हाँ, सारे बलाए दे छेदी काका, तार टोना वोना ठीक कर दिए, ताकि तू फिर से चंगा होइ जा, फिर से सारे हुड़े लागा, हैं? और कुछ हमरे घर में बचा बा, वहाँ सारे खाए बैठा, हैं? अच्छा, रह जा मटका, बलावत है, बलावत है। हाँ, गा छेदी काका के नंबरवा। हेलो, हेलो, हाँ, छेदी काका। अरे भैया, हम छेदी ना है, उनके चेला बोलत है, सुखे बोलत आ भैया, कौनो काम रहा का छेदी काका से? ए सारे सुखाऊ, हम बोलत हई, बनवारी, बनवारी पांड़े। दे सारे छेदी काका के फोनवा। अच्छा भैया, अच्छा, दियत हई, दियत हई। ए छेदी काका, लिया, लिया, बनवारी भैया फोन करे हैं, लिया, देखा तो का बा। हाँ, लाओ, लाओ। हेलो, हेलो, हाँ बनवारी बेटवा। अरे छेदी काका, कहाँ आहा हो? अरे भैया, यहीं तो हई अपने मड़ैया पे। का बा, कौनो काम रहा का? हाँ, काम बा बहुत जरूरी, चलावा यहीं हमरे घरा। ए, है, हमरे साढ़ू के पेट फूली गा बा, पता लागत बा कि टोना वोना लाग गा बा। तवा देख ले यार, टोना वोना झार देते भैया। अच्छा, टोना लाग बा? अरे, बस आइ गेन, आइ गेन बेटवा, हम टोना वोना तो हम झारे में एक्सपर्ट हई। रह जा, बस आइ गेन 5 मिनट में हमरे सब। हाँ, हाँ, आवा जल्दी छेदी काका, हम बहुत परेशान है हमार साढ़ू। एक बस कहाँ रहता, कहाँ रहता है। हाँ, बस आइ गेन भैया, 5 मिनट में आइ गेन अब्बे। आवत है अब्बे छेदी काका, 5 मिनट लागे। आहा, अरे मोरे भैया, अरे, अरे मोरे भैया हो। अरे तोहरे और तेज पिराए लाग, चिल्लात आ सारे कुकुर हो के नहीं। अरे जीजा, बहुत परेशान है, बहुत तगड़ा पिरात बा, ऐंठत बा पेटवा में, गैसियो बनी बा। इतना सा नरक कई देहे बा। ए बनवारी भैया, कैसे तोहरे सब बर्दाश्त कइ लिया तहा? हम तो हियाँ खड़ा न रह पाउब। का करी यादव भैया, 4 दिन से सूंघत सूंघत अब तो आदत पड़ गई बा हमरे सबके। अरे यहीं सूंघा भैया, हम जात हई अपने घरे। 2 मिनट और रुक जाब तो हमहिन मरी जाब सारे का। अब बनवारी बेटवा बतावा, केकरे लाग बा हो टोनवा? ए यार नहीं, हमरे साढ़ू के लाग बा यार, छेदी काका। देख लिया हो, झार वार दिया टोनवा, बहुत परेशान है। देखी तो। हाँ, देख लिया छेदी काका, टोनवा झार दिया हमरे भैया के, बहुत परेशान है। अरे बड़की भौजी, अब चिंता ना करा, अपने छेदी काका आए गा हैं। टोना वोना अब देखा सब गायब कर दई हैं। टोना टटका, भूत भवानी, भूत पिचास सब झारे जानत है छेदी काका। रह जा, पहले चेक करी। अरे छेदी काका, ई का करता है? जुतवा सूंघ के का चेक करता है? अरे बनवारी बेटवा, ई सब तू ना जनबा। टोना वोना के पता लगावे के टाइम चेकिंग करे के पड़त है, चेकिंग। ई सब सिद्धि प्राप्त करे के टाइम बहुत तपस्या करे के पड़त है। हाँ, अमावस जगाए है हम, वैसे ना ई विद्या पाई गा है टोना झारे वाली। अच्छा ठीक बा, तो झारा जल्दी से टोना, हमरे साढ़ू के ठीक हुए हैं। वैसे टोनवा तो कौनो बहुत तगड़ मारे बा, माने के परे। ए बुढ़ऊ, हमरे मुँह में कहाँ तवा हलाई दिया तहा। ए चुप सारी, ये टोना झारत है सारी मजाका, चुप्पे रहा। ओम अंतर मंतर क्वजई जंतर नेउरा पाद। ओम इंगड़िम बिंगड़िम डिंग डिंग डिंग। हाँ, छेदी काका बढ़िया झारे टोना, तने कब्बा फिर बाद में इनके टोना ना लागे साढ़ू के। हम भूत परियत 2000 के नोट जल्दी से लाए के रख छू। जल्दी लाओ, जल्दी लाओ, 2000 के नोट जल्दी लाओ छू। अरे जा बनवारी भैया, 2000 के नोट लाए रखा जल्दी से, तब मंतरवा काम करे। अरे सारे 2000 के नोट, अरे टोना झराए 2000 रुपए, ई तो बहुत महंगा बतावत है छेदी काका। अरे अब बनवारी बेटवा, 2000 का हम खाए थोरौ लियब। अरे चढ़ावा लागत है, पूजा लागत है, पूजा पाठ करब देवता भवानी के कि हम थोरो रखब अपने जेबी मा। चल जल्दी लेके आवा चढ़ावा 2000 के नोट। जा बच्चा, देर ना करा, जल्दी लेके आवा 2000 के नोट। आ गया। हाँ, लिया छेदी काका, लिया 2000। हाँ, हाँ, ला बेटवा, ला। 2000 रखी जेबी में पहिले। मंतर मंतर कोदई जंतर नेवदा पारे छू। ओना टोना मार भगवान बज्जे मारी छू। हाँ, ई लिया बनवारी बेटवा, ई तबीज जवन है, अपने साढ़ू के पहिराए दिहा। और ओकरी बादी मा भभूत दे दिए थे, ओका खवाए देबा, तो सही होइ जाए तोहार साढ़ू, एकदम चंगा। ई लिया पकड़ा साढ़ू। ला छेदी काका, अब उनके झगरू खिया, झगरू के लौंडवा के टोना झारे के बा। हाँ, चल बे सुखवा, चल, अबहीं झगरुओ खिया जाए के बा, चल। अरे, ई बुढ़वा सार कवन कंठी पकड़ाए चला गवा, ऐसे कवन फायदा होए? अरे, उ कंठी ना, तबीज है, तबीज, ओका पहिर लिया। जौन भभूत दइ के गए, वह खाया सारे, खाना ना खाए के बा तुहें, तब्बे फायदा होए तोहें।